हम ना लेबे, हाँ। उठा दे हाथ, हम ना ले, क्या? नहीं, नहीं, ना। अरे, भाई, कैसे होई, क्या समझ लिया? तोरे घरे कैसे होई? ए, दुल्हन, दुल्हन। शादी बियाह करिन, बेचारो जमीनो आधा ले लेहें। ससुरी झगड़ा। आइए बाबू, जात ही तनी गाँव आवत है। सुन ले एक बात पहले। हाँ। उनसे बुढ़ऊ से तू का जाए के उनके हियाँ उ करथ्या? का? कुछ कहत रहे उनका का? कहत रहे अपने बेटवा के रोक लेवा करा, हमरे हियाँ आए के हमका भुकावत हन दुनिया भर के, जौन त ई पूछत हन, ऊ पूछत हन, दादा एस कैसे रहा, बाबा ओस कैसे रहा। अरे बूढ़ पुरनिया है, उनसे न पूछब तब केसे पूछब पुरानी बात? अरे उ बहुत जरझौंसा बा यार। ओस तो बतलात हन, तोसी आए के पता ना है काहे उ कर देहन। का जानी हमका कहन के उनका कह देवा करा, हमरे दुआर जिन आवा करे। अब अपने बोलाइन जात रहे तो। का जानी, वो बाटेन वैसे। बुढ़ाई गया तो हम कहे जात हन दुकान पे, तो कहत हन, "सुनबे?" हम कहे, "हाँ, का भा?" कहन कि तोरे कतिया रतिया में गोहार भर है, केहू घरे ओरे में कूदा रहन का? हम कहे, "तोहका ई सब ज्यादा।" अरे ओए, उनका तू न जनबे, हम जानी था। आज बुढ़ाई गया हन, वो जवन खोई रहेन है ना। हम का बतान कि हमसे का? कहत रहेन है कि अपने बेटवा के रोक लेवा कर, हमरे दुआर जिन बैठा करे। कब बैठा होता ना रे, अपने बोला के बैठाएन, बतावत का जानी हम भैया, जल्दी चला आवा। हाँ, आवत है। हाँ। बुढ़वा रद्दी बा, ओकर दुआरे जरूरत ही ना बैठे, का जानी का करे जात हन। ए जा घरे पिचाल करत रहन है। आज चलित बताई इनका बुढ़ऊ के ज्यादा बढ़ गया। का जानी कैसे उल्टा सीधा होइ जात, साइज करे रहे तो। जय राम। जय राम, जय राम, का हाल है? ठीक है। का हो? हाँ? हमरे बाबू से का बा तू पिचाल करता है? कैसी हो? हमरे बाबू से। का हम कहे? अरे कहा तो रोक ले उनका, हमरे खिया ना आवा करें। का कहे ही हम तोहका? होला? अरे उनसे हम का कुछ कहे, ये तो ना कहे कि भाई घूमत रहत ना आवत न मेरे दुआरो बैठत, बस और का कहे? कहा कि रोक ले, हमरे खिया ना आवा करें। बाबा। हाँ? खनवा खाबे? ना ये भाई ना खाबे, वो खनवा जो नटे, जा, जा खा ले जा तू सब। ठीक है। हाँ। कहत ही, इनका शादी उदी न करबे का? काहे? अरे मतलब पूछत है। अरे करब का, हम आज मर्जी के अपन करब का। अरे बहुत लड़कियां हाँ करत होत बाबू, हमरे आवत हन उनसे कहा करा, बातचीत करा। अबे पढ़त ही हैं, पढ़त ही हैं, देखा पाई होए तो फिर। अरे तो का यार, पढ़त यहाँ तो हम कहत ही जिन पढ़ाएं, पढ़त रहेंगे, शादी बियाहवा होए। अरे तो अब बियाह शादी का हम सोचब कि अब तोरे सबका काहे हम चलब? मनई में रहा करा तनी के। मनई में आई का? काहे पिचलवा करते हमरे बाबू से? कहो हम का कहे हो? हम तो कुछ कहबो नहीं, ये कहे भाई घूमत टहरत हाँ, और भाई दुआरो बैठत बस। हम अपने गोड़े घूमत ही तोहरे? मतलब हमार कहे के मतलब बा, उनका हम एक मतलब बात बताए कि भाई घूमत टहरत हाँ, हमरे दुआर वर रतिया के बैठ जात। बस इतने कहे और का कहे? तू तो यार गरमात है। गरमात ऐसे बतिये करत है तू। और कुछ कहे हो तो बतावा। अपने तो बोलाया, हम ऐसे जात रहे हैं तो कि कहाँ कहाँ गोहार भरही रात मा। अरे तो भाई हम ना सुन पाए तो रचे बोला ले बैठे खातिर तो का बा? हम कहे रचे बतावा तो का? बोलाया तो अपने तो कहा था कि हमरे खियाँ आके बैठा थे। अरे तो इतने तो कहे जो ना टेप तनी गाँव का होता है, का उन्हें तनी हाल खबर दे देते बस, ये नहीं हमका जाए के पड़े और का। बुढ़ाई गया है, उमर ज्यादा ना बची है तोहार, मनई खान रहा करा। बाबू। हाँ? खानवा चला खाए ले, तो हम और काम करी, बर्तन वर्तन माज ली। खानवा भाई न खाबे, बस सरवा कान जैसे गुड़गुड़ाते सा पचत ना ढंग से। तोरे भूखी ना रहत रहनी, जौन होई कि कुछ खाए ले, खा लेबे त पचे। कौन लौले एक दाई खाए का, इहाँ कौनो? अब का करे बिना इनका बैठाए हमका तो जुआर रे। कुछ बैठे का चला जाता है। बोलाए रहे इनका बिगड़त रहे। बिगड़त रहे, बतलाता है। ना, इनका हम कहे कि देखा, बहुत एमुर कुल आब जाब तनी बंद करा भाई। इनका एन पिचाल करे कह देवा सब। पहिल बात तो अपन बिटिकी जवानी है घरे में, इनका बैठावत हा तू। ना, प्रताप को रोज। हरक देव, हम कौन जरूरी है, यहाँ का करे? हाँ, तो हम बताए देते, दुआरे बात बात बैठिए ना। हाँ, जाए, ओमु कौन हमका, हमरे यहाँ जौन टेन के आए गए, हम आज न बीते। जी ना। जब देखा तब बोला के बतलात रहत है। हाँ, हमका का बा? उनका का जरूरत है हमें दुआरे बैठे उठे के? और यही चक्कर में बैठा थे। ना, ये को ठीक है दुलहिन, जा, जा, काट जा, अब बैठे ना पाइए इनका, बस। हाँ, तो ठीक है, कौनो बात हो, तू जा, खुद पता करा करा अपने आप से। अब कौनो जरूरी ना है, हमका इनका पूछे के पचोरे के। माई। भैया। तबीयत खराब है का? नाही, खाए है। हाँ। ऐसे ओलर गए, लेट गए, आराम कर ले। हाँ, हाँ। और का हो? बढ़िया है, वहाँ तोहरे ना, का नाम है, बुढ़ऊ? हाँ, हाँ। बहुत हरामी है। ए, मारा बहुत बदमाश बा, के का देखे हमरे। कबो कुछ ना है, हमका बोलाएन ओह दिन। हाँ। ओह दिन हल्ला पता ना है कहाँ भरा ना हमरे कैतिया। हाँ। तो जात रहे, बोलाएन, बैठाएन अपना कि कहाँ का भरा। हमरे बाबू से बताएन कि इनका रोक ले अपने खियाँ, हमरे खियाँ ना बैठ, आवा करें। तो का करेगा, पूछत ही। तब उहे तो बहुत रद्दी है, बहुत रद्दी बा की। क्या बताई? एहर को ओहर बहुत पिचाली बा। बुढ़ा गया है, लेकिन इनके पिचाल गा ना आया है। नहीं। हाँ, का मतलब? जय राम। जय राम, जय राम। का हाल है हो? बढ़िया है। कहो प्रताप। हाँ। का करे बुढ़ऊ के बैठे रहे हो? अरे आवत रहे यार, हमरे बाबू से कहन जौन आ, हमरे खियाँ आवत हन, बिना मतलब के बैठत हन, उहे पूछा यार है और का। हाँ, तो तोहका बुढ़ऊ पतोहिया का कहत रही जानत है? हाँ, हाँ। तू बुढ़ऊ नसिनिया के लखत है का? लखत है का यार? चुप रहा यार, अरे यार, का कहत है हम सुने ही, अपने आँखी देखे ही यार, एह काने सुने, पूरी बात सुन के तो आओ, तोको बतावत ही। अरे देख ले माई है यार। ओकरे पिचाली के लगे बैठबे जिन करा। बहुत नजर के नाती खराब बा। इज्जत यह तोका यार, ये सब एतरा यार कहत हैं यार। हाँ, इज्जत बा हमार। हम कहत ही, ऐसे मनई के का करे यार, तू बैठत है यार। अरे बोलाएन खुद आहन तो हमार घरन के हन, लेकिन भैया एस तरह है एकदम जान ले। हाँ, जानत हाँ। आदमी सही ना है यार, वो लेकिन। सही होतेन ना, तो आज हियाँ ना होतेन। के ना सही? अरे नहीं, अरे जौन तोहरे यहाँ। बुढ़ऊ नहीं। ए बुढ़ऊ, हाँ। हमरे पट्टीदार। है। अरे मारा उदई झरक नाती तो जीते खन के गाड़े लाए बा। हाँ तो ई बा। बांटे में ना घाला मेला करके हमारे आधा हिस्सा जमीनिये ले ली। हाँ? 20 दाई बटा। और का? कहो। वो बिलौना अरे यार, और का? बोले ना अब बोले का, बोले भैया उनके पास मनई है, हमारे पास मनई ना है ना, कि तो मार खाई हम। आधा बिस्सा कितना? घर परिवार के नाते हमसे ना बोले। 5-7 लाख रुपये की जमीन है वहीं आधा बिस्सा। आज नहीं तो कल यार, तहीं हमका जवान हो जाए तो बताई इनका हम। गोड़वा सब यार, और कितना जवान हो गया? अरे यार। बुढ़ा के कहा और बुढ़ा जाए तो बताई, जवान हो गया लखा था। जितना भागा दुश्मन से, उतना ही खदेरा थी। 5-6 लाख रुपया। हाँ। वहीं करवा बेचत हो, देवा दे तोहका। अरे अब अरे अब पाए नहीं ना, टेंशन नहीं ले। अब इस तरह हाथ बांधे रहबू तो ना मिले। अबे सबे बोलबे ना करते ना, आगे बोले पीछे हम हइये ही। आजकल अगर कथा का टाइट ना होबे ना तो ऐसे बेकार हो जाबे। और ज्यादा बेसन ले है भियान और ले। और का? लेइहैं गोड़वा हाथ लपेट देब, ओमन लखत थोड़ी। अच्छा। बोलइहैं जेका बोलइहैं। अच्छा, तू कहाँ चला जात है भाषण दे? खाना जुड़ाई जाता, चला खा। गा रहे जो नटई ही तहीं गौना में। चली फिर? जल्दी चला खा। चला खा ली। आवा, खा तो खा ले खाना। नाही यार, हम खाए अपने घरे। हाँ, चलते खा ले भैया, जानता हूँ। चली माई, तनी। हाँ, चलो भाई, ओसी बचिन के रहे बेटवा। चली पढ़ाई, अभी तक हमका बतावत रहन। हाँ, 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 बैठे जी, बैठे जी। तू खड़ा हो अभी। हाँ, खड़ा हो जा, चलो। ना बैठल हो। लेकिन ई बात याद रख, कहा कही। हाँ। कैसे यार, अपने इनका जमीन उमीन ले ले है तू एक बीस। के कहो? अरे नहीं, पट्टीदार जौन हा परिवार तोहार। के यार, तू बेईमानी, के यार, कहा तरन के एक बिस्सा ले ले, आधा बिस्सा। अब जेकर लेहे रहबे, वो कहिए कुछ तो लेहे हा, गलत बात ही है। के यार, कहा तरन? अब जेकर लेहे हा, नहीं कहिए, हम कहा बतावत हा। का आवाज कहिए, का आवाज दिखाई हमका, का दिखा देंगे कि हम ले? हाँ, हमार खुद मूड़ काटे यहाँ। क्या कहत रहे, इनसे काय कहता? अब हमसे मुँह न कहा जानी मनसे दुआ। चाहे जे के होवा, आवा, कहा हमसे? बा, जौन आटे, इनका लाई ले आई, मूड़ काटे आई। हमार मूड़ खुद काट ले हैं, कुल घर आओ। अब बतावत हैं, हमका ले आई। का बात चिल्लात हो तू, का बताओ का? कहत हैं, हमार खेत लाई ले हैं। के यार, के यार, आड़न कहत हैं, बतार गाड़ी अपने बेटवा, बेटवा, जान से बिटिया बेटवा, वहीं पटके लाई के। हाँ, हमें कहाँ मुँह न, कहाँ जे बूढ़ा सारा गहना लाई लिया, आधा बस खेत बहुत जना आता रानन का। दूसरे, दूसरे से काहे पाई है? कोठरी ज्यादा लाई ली, खेत लाई ली ही। हाँ। खेत उनका बहुत दिखाता है, उमर रुपया की नहीं आ जाना। वह बात हो, आवे कहाँ है? आ तू ऐसे रहा, जौन गहना में का होई के बूढ़ा सब? सब लाई ली आखिर का? लाई ली का बोल ना सकत रहा, हाँ? जान पाए वो खेतवा ज्यादा दिखाता है, सबको आँख करकतिया है। ले ये कह, देखा देबे इनका। आओ, मनसेधू हुआ तो मेहरारू हुआ तो दइए उनका नातिन क्या? आवे, जेका फिर बस इनका। बताइए इनका। चल आज जिन तू। नाही काहे के बोली है, दूसरे के कहिया है। हमसे कहा जोन कहा। हाँ, तो कहा ही जब मुँह ना पावे कहा ही। बड़ी मेहरारू बन गया तो। मार। क्या तो उसी बताई सही। हैं? कैसन तू जाने हा? ई बतिया कैसे जाने हा कि खेत आधा ले ले ज्यादा, आधा हिस्सा? अब जेका कहत रहू, रोकत रहू बैठे के, वही काम कहे, बैठे जी, वही बताएगा। अच्छा, उनसे कहत रही हुई है? हाँ। वो बोल ना पान मुँह ना पा। उनसे नहीं, प्रताप। हम कहत ही जे मेहरारू है, आवे निखरे मुँह ना काहे घरम घुसुरत यहाँ? घरम काहे फुसुर फुसुर करती हैं, हाँ? और यहीं बैठे रह जाए जिन जे हमका बुलाया, हाँ, ज्यादा ठीक। घरे में। देखित के आवत है। जब होए तब जाए, देखा तब हफ्ता 15 दिन पे ले आवा, ले आ, दे आम का। मेहनत करे, लिखाए तब आटे ले आई, पैसा रहा नहीं, लिखा ले जाए तू। मार गरियावत यहाँ हो हमका देख के। के यही? मोटका नहीं, गारी देत यहाँ। कहत अरे। यहाँ रंडीन भतार गाड़ीन, के आपे नाश करत यहाँ कहत बाटिन, आए बूढ़क सारा रुपया लै लिही, गहना लै लिही, कोठरी लै लिही, सब तो हमारे खुदे लै लिहे हैं सभी। सब लेहे बेईमान यहाँ, हैं। गया नोचत यहाँ, खेतवा लेहे यहाँ, कोठरिया जे छोट बड़ी जसिया ओस मिला बा। का भा? वो नहीं मोटका। का कहत? गरियावत आवत है भाई, गरियावत यहाँ मार बुढ़ऊ से सुनावत यहाँ। हैं, का कहत यहाँ? कहत यहाँ कोठरी लै लिही, सारा गहना लै लिही। ये लै लिही हैं? कहत यहाँ भतार गाड़िन आवे लड़े हमसे, कहाँ काहे दूसरे दूसरे से कहत यहाँ। अबे हमका जनते ना है, अब मात मार दिन का हम सही कह देवे जनते ना है। कहाँ है, कहाँ बैठा है? वहीं बैठा है, वहीं बुढ़ौना दुआरवा कहाँ का कुछ। पता आज इनका हम जड़िन दी का माई। इनका पूरा जवन होय तो होय तवन देख लिए। ए गरियावे कैसे? ए बलबलान है, इनका हम दइन दी रुपया हाँ। भाई आज। चल माई तहूँ। आवा। बा जौन आटे। का हो ए? का वा कहत रहा तू, हैं, उल्टा से जाए? का वा कहत रहा तू, हैं? का वा कहत रहा, बतावा, के का हम लै ले, हम का कहत हा? लै ले, हाँ। दूसरा, दूसरा का बे? लै ले, हाँ, हम कहत ही, हैं? के आ कहत हा? कोठरिया काहे लै ले, हाँ? कवन? आ खेतवा काहे लै ले, हाँ? ले, हाँ, कहत तो हइये। तो फेरी कहा बे का जान ले तू। हमने ले लिया, हाँ। उठा दे हाथ, हम ना ले, हाँ। क्या? ले ले ना। अरे भाई, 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 समझ लिया। तोरे घरे कैसे होई? ए दुल्हन, दुल्हन। अबे जनता ना, अबे जनता ना, अबे जनता ना। अरे राम हो। अब ना बच गया। अरे राम हो। अरे मार डाइन। अरे राम हो। अरे राम हो। मारे यहाँ। मिल के कुल घर मारे यहाँ। अबे जनते ना काट के फेंक दे। अब फौजदारी होए, अब देखा दे तो का। हाँ, अब देखाउ तो का हम कि हम के आई। जीत गया बे, ये जान ले अब। दुल्हन तनी हरदी माटा गरमा दे। हाँ, गरमावा दे, तू जा प्रताप को बुला के लेके आवा, जो नाग लगाए हैं। हाँ, जा, पूरा गाँव को बुला के लाऊ, अब इनका देखाउ बम, के आई, के खाए बा, कुछ ना ले, कहाँ बा डंडा दे। ले लगा दे। लावा। नीचे यहाँ को। आवा, इनका देखा दे, दुल्हन। भैंसा सा जोन हा। रहू मार, जोन हो देखाउ, मार टाटी लोटा उठाए, मुँह टूट जाए सारे के, जोन देखा जाए। हम आवत है दुल्हन। ले तो हइये, दे तो हदरे ले हा। एक्को न दे, गाज जीव चला जाए तब हाउ। भाई सबका पूरा गाँव वाले के इकट्ठा कर दे, मिल के मारिए हो, ई बात क्या है? का तई भैया हो? बैठा काका जयराम। बैठा नहीं आए जयराम। हाँ। का तई, वह मिल के हमका सबको कुल घरों मिल के मारा था। के? मनोज, मनोज के माई। अरे उनसी अब तो हाँ का रही है, जौन कुछ रहा सब कुछ होइ गया है, पत पंचायत भैंस बटरा होइ गया, अब का रह गया है? उनका कहना बाटे, तोरे लड़कियों घर है। हाँ। उनसे कह देन कि हमारा आधा बिस्सा खेत ले ले यहाँ। कहो बताओ उनके कहाँ मूड़ काटे ही हम। आधा बिस्सा खेते क ओके तो उहे कोठरिये में समझे रहे न, जौन अंदर वो बखरिये में बटे लागत कहन, ई कोठरी जौन ट लइ लेत है, तो हुआँ वाला खेत जौन उहे कौन सा हवा खेतवा रहा ना। हाँ, हाँ, वही बिना कहा था कि हमार आधा बिस्सा लइ लेन, हमार मूड़ काटेन, वही में का लागे के आ ससुर के नाती कहीं घरे से निकरेन बेटवा, ये जान ला कुल मारेन एकदम कुल घर मिल के, ये जान ला हमार न्याव करा चला सब केउ, जे जे हुआँ रहा वो दिन बटत की। अरे हम का बताई, बिना मतलब के, ई तो बहुत बेकार वाली चीज या कि फालतू फालतू झगड़ा करें। एक काम कर, तू चला भाई, हम आवत हैं। हाँ, आवा जरूर। हाँ, ठीक है। आवा, वो तो मिलबे ना बहन, ना एक जने और रहेन जो उनके नाम का आवा है। अरे अब वहीं सब थोड़ी मिली हैं। अब आवा, सब केउ जानता है, ना हमका राय न देइहैं हो। चला आवत ही यार। का जनी का आवा, ई गवा, एका इही के मारा कहित के दुआरे मोहारे जिन जावा कर। बिना मतलब मतलब के ससुर पिचाल पैदा। हे, हियाँ पहिले बैठ। हाँ। बैठ हियाँ पहिले तय। कहाँ गए रहे रे? गौनम तो बतायत रहे। काव के करे हियाँ, काव कह के आया है, जौन वो बुढ़उआ रहे न, का कह दे, उनका सब मिल के मनोजवा हरे मारे हो, पूरा घरा मिल के। नहीं। हाँ, हाँ। का भा? वहाँ मतलब मारे न, गलत करे। हमहिन करे। काहे बरे के हा? मारा गए हमका। अरे बुढ़वा मारे का तोका खुशी बा? हाँ, बुढ़वा ना, देखाए में बुढ़वा हो, अपना जवान समझत है। बोला, इहे हमका उल्टा डाँव पिचाल का करेन मनोज से बताएन कि जौन, मतलब, इनके नतिनिया है ना, हाँ। तो जौन यहाँ, हाँ। कहत यहाँ इनका का करे के दुआरे बैठावत है, जौन जहिल बिटिया है। तो का करे जात है दूसरे? ना जाब, अब कभो न जाए। हैं? यह मतलब आज तक कहबे भाई भियान चलो आरोप लगाए दे। तोका हम 20 दम समझाए कि तै घरे खाए ले, यहीं ओलर दुआरे मोहारे रहो, कतो जा जिन, लेकिन तू बिना चार दुआर कुकुरवन की ना दौड़े, तोहरे संतोष ना होत है। कैसे कहेन? का बतिया रही, हमका बताओ अब, बताओ। कौन बात? काहे बिना वो कहत रहन कि खेत ओत के हाँ, तो गए इनसे अंदरवा ना, तो होए लाग, हम कहे, "बहुत रद्दी यहाँ तो मनोज की जौन मेहरारू ना यहाँ।" हाँ। वो नहीं आए, उतने में कहत यहाँ कि हमार भल बहुत हरामी बा, हमार बेईमानी से ले लेहे बा आधा बिस्सा। हाँ। तो वही होए लाग, हम आए हुए बैठे रहन, हम कहे, "कसो, कैसे एक बिस्सा उनका जमीन ले लेहे यहाँ?" चिल्लाए लागे, हम भागिए गए। मतलब वो आधा बिस्सा कहे तो तू एक बिस्सा कहा, मतलब हुआँ क बात आए कि हुआँ कहा, मतलब ई पिचाल करता है तू गाँव गाँव घूम के। पिचाल न भाई, मनई सुधारे के तरीका आए, मार खाए ना आप सुधरिहैं। जौन झूठ फुरक बतावत हाँ। का बताई, ई सब कहे तोका का मिलत रे? मजा। मजा आ जाए। ला बताया, हम तो सब चीज ना, हम भाग गए। ई सब चीज ना करे के चाही बेटवा। इनके सब बिना लेकिन करे के चाही, सब तबे सुधरिहैं। दिमाग खराब कर दे है यहाँ तू, और कुछ ना है। हम जात ही, बोलावे आए रहन है। केथा बिना? का जनी कहे ना, अब बेटवा हमका मारा तहाँ सब केहू। सही है, रहा दा, कह देता खाली ना है, कतौ जात है। मारा जाए दा सारे के। अरे यार, तू कैसे मनई है? यह मतलब हमार नाव खराब करबा कि इनका बेटवा पिचाली बा। हमका कहन त नाही, अब कह दे, अब झेले। घरे में अब लड़ाई करा दे, घरे में अब लड़ाई कुछ दिन बंटवारा करावा, इधर उधर दौड़ा, तेल लगावा, सबका चला भैया। तै चलबे हमरे साथे? हम कतौ न जाब। चल तै, चल हुआँ जौन बात कहे हुए सामने कहबे। चल उठ, हमका ई सब पिचाल ना चाहिए। खड़ा हो। यह सब। आवा अब, आवा निकरत जा, अब देखा होए फैसला, आवा, देखा दीत, के लेहे बा, के नहीं लेहे बाटे, मूड़ कटनू, आवा मरबे। का बा मिलेन? हाँ, मिला। का कहें, कितनी देर में आइए? कहे ना बताई। हाँ, तो आवे तब होइ जाए फैसला। और कहि दिया कि ना लेहे ही। कहाँ ले नहीं है? उहे बतावत ही। हम आवत बताइए। अब तो बताइ दिया कि इतना गहना बूढ़ा ग्राम सब लाई लेहे यहाँ। सब लाई ले, सब लूट ले। जौन तोरे भौजी बनी रही ही, हाँ। मीठ मीठ बोल के सब लाई ली, फुसली आई कि ना? सब ही बकुरिया। हाँ, आवे दे। आवे दे पहले। चिल्ला जिन फालतू, बैठा रहो ऐसे। चिल्लाब ना, जब तक दियब तब तक इनका ऐसे हम इनका कलार देब, या जान ले। हाँ भाई। हमका रहाई देता। रहाई नाही, ई सब हमका पसंद ना आने का बताइ देते। घरव क्यों रहा के चाही मार? घरे घर पिचाल करता है तू। आदमी सही ना। पानी पी पी के सही ना, बोल। ऐसे मुँह लगाए दे रहे हैं तिकड़ी, ये तोहार काम ठीक ना है ना। आवा, ये जान। कहो। हाँ। हमका ई बतावा। पूछा। सारा है नहीं या कहेन? कौन सारा? कहेन, यहाँ आएन हमरे लगे का निकाव करेन, ओकरे बाद घूम टहर के गएन ओमू, घरे में तमू निकरेन, त इनसे हम कहे कि आएन त हम कहे काट के दिन बैठे। इज्जत ना कहे। कहा था, उनके एक बिस्सा लइ लिया जमीन। कहाँ लइ ले भैया, बतावा। जाओ ना बुलाया। हमका झूठ बताइहैं यार। ए, हाँ। जा बुलाया मनोज के घर। जा कह जा, आवे, हथियार के साथ आवे, आवे। चुप रहा, फालतू ये झगड़ा ना करी। नहीं भैया, अगर हम गलती करे होई तो हमका मारा बीच जूता। नहीं तो ठीक है। हाँ। का भैया? हाँ। कहाँ हम जमीन लेहे यही आधा बिस्सा? तोहार बेटवा इतना पिचाली है ना कि कम है जान लिया। ओका सुधार ले अपने बेटवा का। अबहीं तो जीव चला जाते काठी। तो हमार बेटवा का की? तोहरे बेटवा के लकड़ी लगाऊ बाई। और अनिए बैठा रहने। हमरे दुआर में हर पहली बात तो आवाज इनका कराए। ये जान ले तना मारे यहाँ, रुपया में जान ले कि 12 आना हमका मार के गिरा दे रहे, 4 आना में सिर्फ घरे गाय तो लगा दे, हम घरे में रहे हैं। हाँ, ठीक है, आवत हूँ, जे मारे वहाँ बुलवाए ही। जानती है माई, अगर मेहरारू ना होती ना, तो बुढ़ऊ तो हम अथई लइ आई थे। आज इनके लहासे जाते, तोका बताओ दी। अरे पतोहिया, दौड़िया, दौड़िया, हम हमको दबा दे रहे गटइये, तोका बताओ। दबा दे रही है। आज के नहीं बचा ली बस। वही के भरोसे तो जीता थी, पतोहिए के भरोसे। मारा का? हाँ, मारे ही। हाँ, मार नहीं पाया लेकिन। इतना मारे ही, कम मारे ही। वाह, हमहू बोलवावा गई, आवा चला। कहाँ हो? वहाँ हमरे बाबू हमका लिया है, पंचायत शायद है। पंचायत? और बुढ़ऊ का कहेन? हाँ। हम आवे लागे, त कहेन कायदा हथियार ओथक साथ ही है। लाठी डंडा जौन माई? कुछ हो, फारुआ गैंडास। आवा ले जानती। ले गैंडास। आवा। जौन होए, तौन होए, जौन पता होए, तौन होए। ए जौन पुछिया ना, झूठ फूला सब कहत हाँ कि, ई कहाँ लग जात है? आलू खोदे का? आलू खोदे ना जात। का? आज अथई जाब लइके बुढ़ऊ का। चुप रहते, एकर रखा का जनी कहाँ एका लइके जाता है? काहे का? नाही। हो जा, हम कहा तई का दिक्कतिया है? काहे जो है, रोज पद करत हाँ, पद रोज, रोज आवत ताई। चलो देखी। आवे गया, सब बात है ये शांति से, लेकिन कि चाहिन मारपीट, ये उम्र में मारपीट का तो लाग जाए ठाक उठा। का हमरे बुढ़ऊ करन मार कर, वही सब यार। का बाबू? आवत हाँ। हैं? आवत हाँ। वहाँ तो गए। डंडा उंडा लइके का कर रे? हाँ, कहन तो नहीं, हथियार लइके आवा, कहे। तो मतलब तू जाके बताया का? आए, हम कहे, अगला तैयार रहना, आवे मारा उन्हन बेचारे। अरे, हम का बताई ते, मनई है का वह रे? हाँ, देख लिया, हैं? ये कमी देखा अपने बेटवा का। कहन कि ना है, तू कहा कि ना हथियार के साथ आवे। हाँ, तो कहे तो। तो लइके आया, हाँ। बोला था तो तू गया हुआ बताई दे क्या? हाँ, हथियार लइके आवे। जब सुन बेटवा, जब ये ललकारत हा कि हथियार लइके आई हैं, तो हाथे पैया आवे, इनसे मरवावे। और का? देख लिया। हाँ, पता काहे तुम कुकुर काटे हैं ना, मारा भाई। अगला आदमी हमार बात सुना। निहत्था। काहे बिना मारत गए भाई? केका के मारे यही है? का? मारब इनके जान से मारब, हम ज्यादा अगर बोली है तो। मार नहीं पाए। एकदम नाश कर देब। ये जान ले, ओइन जाए तू। ये जान ले। डंडा धरा, डंडा धरा, फालतू काम नहीं। देख ले, तब मारा था। अबे पूरा अच्छा। हड़बुल है, बताओ ता कानून। हम तो कहा, बाबू, दूसरे घरे के झगड़ा में ना आवा, चली घरे इनका तू बोले जिन, नहीं हम मुंह में डंडवा डाल देब कि तो फालतू बात ना कहा, एका जान ले। बटत की रहे ने। हरामखोर। तो कहिए न का। तो है बेटवा ना है, काल निक्का हो के पैदा भा, हाँ, समझ गया कि नहीं, ये घरे वाले झगड़ा लगावे कह दे इनका। सुना, काकी, जब बंटवारा भा तोहार दुनो जने के, हाँ, हाँ? तो हमें उ कोठरी जौन नाते तू सबे ले रहा, हाँ? तो ई भवा कि हम हियाँ ले रही तो हम यहीं रहबे, हाँ? तो वही के हम जब जौन नाते आधा बिस्सा खेत उगा, ऊपर से मानदारी बने तो हाँ बड़को बेटवा रहा। हाँ। हाँ? हाँ। वो कहेन, "हाँ, ठीक है।" सब कुछ तय होइ गया, हाँ। तो फिर काहे बरे जौन के कहा था कि आधा बिस्सा ले गहना का चोरी काहे का लगावे, गहना लीन है, तनके बेटवा का बियाह कीन है। हाँ, सुना। हम गढ़ाई के ना ले लीन है। ले रहा कि ना? ले रहा कि ना पूछत है। रुक जा। जमीन ले है कि ना पूछत यहाँ। अरे यार, तू दो दिन बोला जिन तू बस। जमीन ले है कि ना? एक मिनट, देखा, तब तोहरे सास जौन आटे, का कहा थी, बहुत छोटवारन पर मर के रही। हाँ। ये नहीं सब देखी ताकि बियाह शादी की ही तोहार सबे कहे। तो आखिर मालकिन पुरखिन रही गहना वो बनवाई है, तो अभी कहा आरोप लगाए दे कि तो बाद में आरोप तो वो का कहा, खेतवा काहे ने कहा, खेतवा वाली ने कहा कि हाँ। अब यह या, सुना। शादी बियाह करिन, बेचारो जमीनो आधा ले ले हैं। मानत है, शादी बियाह और का? पाले जियाए, पीसे, कूटे, खियाए, पियाए, हमार कतो सुनवाई ना, न कालिया, हैं? इनका सुनवाई है। कोठरिया लेहे यही, ए आधी कोठरिया लै ले। अब गहना के चोरी जी लगावे, हम सब तोराई के नहीं, अपनो बरकन मिलवाई के दिन है कि जेठ बेटवा पतोह हुआ है, ये पहिरे, ये सुख करे, हम ना पहिरे। अच्छा, चला, ठीक है। अरे, आधा बिस्सा खेत हमार बेईमानी से ले ले, हमार खेत दे दे, आधी कोठरी ले ले। ये अपने जगह सही है। हाँ। अरे यार, तू हम कहा तही चुप रहा, अरे, नहीं गढ़ावे, कल के आई भाई, झगड़ा जिन करा। छोड़े के पड़े तोका बता देते ही हम जमीन। अरे यार, भैया चुप रहा। हम कहते पहले हमारा सुन लिया। हाँ। हम तो कबो ना गए चोरी लगावे इनका गहना कभी तक का। के इनसे बताई, ओकर ना बतावा। तो बताए, हमसे बताए, तोहसे के बताए? तोहसे के झूठ है बताई? तोहसे के बतावे, हमारे नहीं बताए नहीं। हाँ, बोला। बताए नहीं। कहत ये गहना के हाँ, तो वह हम और सोचत है, अपना ही अबे तक तो ये के कहत रहन? प्रताप से हम कहे हैं? और कैसे गंगा जल उठौबू? हम गंगा गोरैया तोहरे कहे बिटिया बेटो। अरे हम तू ले जा, ले गहना ले ले यहाँ। जमीन के बताए। अरे हमका सुनावत रहू, जात रहे तो। हमका देखा ना, बदल गई। बदल का गई? तू कहू नहीं। बुढ़ऊ से कहा। अरे बंद करा भाई, ई सब कहत ही इतना दिन रुक जा यार, बोला जिन तू। लाइक रहब जमीन। ए, मुँह सुना यार, ढेर जिन बोला हमार बात पहले। हम कहते इतना दिन बंटवारा भए बहुत, आज तक कबो झगड़ा भए ना भाई ना। तो नहीं भाई, ते ये गाड़ी दे। सॉरी, झगड़ा कर तू। तू करबू? तू करबू? हाँ? उतार गिर चढ़ा। चल घरे, घरे चल जल्दी। चल घरे, चल घरे, घरे नहीं दूसरे की आया झगड़ा लगावे। सारी करतूत नहीं की अटे। तोहर ना खुनाए बताए से। ये बुढ़ऊ से कहत रही है। के? ई सुने से। हम कहत ही देखा काकी, एतनी खोदी जाए, तेतनी होए, एतनी होए, बिना मतलब के बात के बतंगड़ बाबा झगड़ा कर लिया दोनों जने। ई लड़किया से हम परेशान ही। एक बात बताई। का बेटवा, ए हमसे लफंगा लेई है, तो जितना इनका पाले यही, उतना ही इनके मुँह में डंडा डाल। अरे, बस करा, बस करा। ना तू हमका। अच्छा। हम डंडा डालबो ना, तोहरा हम डंडा डाल तैयार यही। अच्छा, चुप। हाँ, जनता ना तू हमका बे। ई जिन सोचो तीन जने हैं, दू जने हम मार के चली जाबू अब। अच्छा सुना पहले हमार, अब आज क्या है लेकिन जे जौने पे यहाँ अपने अपने हिस्सा कायम रहा बस। नहीं, एक कोठरी ले हमारा आधा बेटा। हाँ, हमार देंगे। नहीं, तू कोठरी अपन लेहे रहा, ना लेबे। तू जौन लेहे रहा, लेहे रहा, लेकिन अब पिचाल न हो। आधा ले, आधा दे। अब छोड़ा, जाए दे, बिना मतलब के झगड़ा के का फायदा? हैं? इनके लाग बिक जाए, तोहरे लाग, चुप रहा, अच्छा भाई। हाँ, ठीक। तोहरे लाग जाए, उनके लाग जाए, केहू लाग जाए, तो का भाई? हम सबे शांति से रहत रहे, ठीक है, चाचा? लेकिन कुछ कुछ चाहिए और गरिया है तो ठीक हो ना, का दिन इनका हुरु है। बस, अब केहू ना गरिया, तू जिन बोलत जाया, एमा सारी कमी हमरे बेटवा के रही। गरियावत रहे, पूछा कहीं। अरे हम कहत ही बात बढ़ाऊ अब है। नहीं, उन्हें कहत नहीं है। बोला जिन अब भाई। जौन गान में इनका तो ये समझा दिया कि रास्ता जात कहीं पिचाल ना करिहें, हमका सब सुनइहें ना। अच्छा, जा भैया, अब ना होए। हाँ। अब जा, हाँ। जा, जा। अनाथ जनते ना तू अबे। जा, जा। हाँ। अच्छा, चुप रहा। लखू चंद होबे अपने घरे खो गया। रुक जाबू, सुनबू पहले। हम सुनत ही बतिया, लेकिन उन्हों मुँह ना चुप कराऊ बिया। आँख जिन तरह रहा, ना तो ये जान लिया, गोटी खेल जावे, एको मिनट ना लागे। जा यार, तू का लखा तहा बिना मतलब, यार शांति रहबे। हाँ, तो। अब केहू बोला जिन। ये हम कहते हैं तोहरे लाग जाए, इनके लाग जाए, झगड़ा में का हुई, हमरे लड़किया के सारी गलती या उ हियाँ खुआ की ही सब। हम कहते तू अपने बेटनों की है पढ़ावत है। पढ़ावत ना है ना, अब वो देहे यही ना दो तीन डंडा, अब चलता ही घर तब और उनका हम लतियाऊ। चला शांति रहा, ठीक है ना? हाँ, अब फालतू झगड़ा ना करे चाहिए। चला ठीक है, चला कुछ बना, चला खा ली। चला। हाँ। मारे हम चाकी कह दे हैं यहाँ।